कहाँ जात या सीधे बाने तो जात ही, रुक जा। ए! रुक जा। हे भगवान। ए, रुक जा। कहत ही रुक जा बाबू, आवा। हम कहत ही, का चाहत या? मर जाई। हमार देखा मूड़ पिराता बहुत तेज, हमरे गुस्सा ना लगवावा। अब कहत ही, कहत ही, अब हम कहते जाबे ना, कहते ले पहले आपको ये ले लिया। अरे माई रे, अरे माई, अरे माई रे, अरे माई रे, अरे माई, ए भैया, ए भैया। कहत ही दुल्हन सुन लिया। ए दुल्हन, जा फिर अगर जात या ना, ना रोवत आउत कहू दुल्हन, कहत ही। अरे, कहाँ रहा? कहाँ रहा? कहाँ रहा? औरू? ई जान ला भैया, बहुत बड़ा उपकार कइ दिया हमरे ऊपर, जान ला, हमरे बाबू के ऊपर, हमरे ऊपर, जान ला, ये एहसान कबो जिंदगी भर न भूलो हम सबे। ये जान ले भाई, भाई आज जान ले भाई, ये शायद जान ले पीकिन भाई, अगर पाइ गया हमका दो जने तो भाई कच्चा खा लेंगे, जान ले। ये जान ले उपकार मानब कि जान ले हमका कल संझा कब आया या सवेरे कब आया। अब भैया ये जान ले कि हमका घरे के थोड़ा ही लागत है कि ऐसा ना होए, कुछ काज नहीं कहो, बच्चा के सब मारी तहस नहस कर दी। कहत ही भैया, जौन खवाए यहाँ, एके उपकार हम हाँ भाई, कबो ना भूलब। और ओकरे बाद एक चीज यो समझे रहा, कहत ही, अब बस कौनो बात नहीं ना, पता नहीं कौन नक्षत्र में इनका बियाह कइ दे, ये जान ले भाई, ये पूरा गांव नाच नचा दे बाटे। अब जान ले ये छछूंदर लील ले आई, न तो उगलत बनता है और न तो लीलत बनता है। जान ले भाई, बहुत हमार गति है और कुछ नहीं। और तो कहत नहीं, बस कहत ही। हाँ। आवा चली घरा, देखी नहीं जो अटे कुछ तो बचा होए कि ना बचा होए, और बाकी तो जाते मान तो भाई आग बबूला होइ गई है। हम तो एक बात कहत ही। हाँ। बाबू। हाँ। अगुआ के बुलउबे कि हम का करी? अगुआ का बुलावा? अगुआ के बुलौते नहीं कि यहाँ बांध दी तो उनका हम। सुना, सुना, हाँ। पहले मैं बात सुना। जा, जा, दोनों जने घरे। हाँ। आपन दोनों जने घरे में समझ ले जा। अरे का समझी यार, अगर समझे लायक होई ना, तो का बतावत ही भैया, मेहरारू ना बाबू। हाँ। मेहरारू ना पाए ही हम, हम पाए जान त का हो? पूछा का पाए ही? का पाया? बोला। एका जिने पूछे ज्यादा ठीक है। हम पाइ गए जौन जल्लाद पाइ गए, जल्लाद से फांसी पे चढ़ावत है। जान ला हमका दूसरे फांसी पे चढ़ा देती। जान ला कि संकोच ना है भाई, रच्चो ना फुकनी से, फुकनी से मारत मुँह में डाल देत है। वही फुकनी से पिटाई कर रहे हैं, बाबू हमरे मार दे, हम जानता है। तेरी ई पीठ उठ जानता, बहुत मार खाए भाई, बहुत मार खाई। इतना जान अब भाई जानता, पहुँचब तो जानता। अब देखा कौन भूचाल, भूकंप आवत हो तो भगवान ही जाने। तेरी पी इतने जान ले हम सब बचे, रच के हम कला कैले, नाहीं तो मरा मिला होई दोनों जने, ये समझ ले। बाबू के माई जानता खोपड़ैया पे। बाबू, बाबू हमरे कला कैले हैं, तो का बताते? हाँ। गाँव के लौंडा छिदा के लइके तख्ता पर उड़ा दे, प्राण बचा है, नहीं जानता है। वही फुकनिया मात रही, चाहे जहाँ लागे। बतावा। कौनो शील संकोच नहीं। अच्छा, कहते चलते रच के डेरा दबकात भले रहो नटे, नहीं तो कुछ नाश कइ दे। नाश कइ दे तो हम कहत है, हमार तो डर लागत क्या है। ये मन कहता घर दुआर छोड़ के तो देश परदेश निकल जाई तो कल लिया के। हम कहा देश परदेश चला जाबा, घर ना तो ये कम से कम चला आवा चली, गोरहुआ कह दी या तो मरब या तो जियब, अब का करी? हाँ, छोड़ देबे, ऐसे सब नाश कइ दे। बाबू हो। हाँ। अभी जिंदगी जिंदगी ना रही है। जा यार भाई, संभाला, अपने आप को संभाला, उन्हों को संभाला, जानता है। हे भैया, का संभाली? संभालत, संभालत, देखा था मौत के पास पहुंच गया एकदम। अब तो न जियत बनता, न मरत बनता, बीचे में से। यही तरह रहे ने, या बतावा, हैं? ऐसे रहे ने, चमकत रहे ने, ये जान। बुढ़ाई ये भाई। तोसी छोटा है, हैं? एकदम चमकत रहे, लेकिन 22 साल के अंदर अंदर हम बुढ़ाई ये भैया। ऐसा दाई कौन उमर जाई बुढ़ाई बतावा, आए? 70-75 साल के होत हैं तो आदमी बुढ़ा देन। हम भरी जवानी में जो ना बुढ़ाई ये भैया, टेंशन के मारा। हाँ। ज्यादा टेंशन जिन ले भाई। चला आवा, चली जा ना। जा देख ले, हाँ, समझा, हम काय पे आइए इनके ए भैया, ये जौन तो कपड़ा पहने ही, हम एका धोए धाए के भैया पहुँचवा दे। ठीक है बाबू। हाँ, आवा चली, अब जौन हो तौन देखा जाए, ये बिना कि अब हाँ। आवा चलते चली। ही भाई। बहुत भैया जान ले बेटू, हाँ। बहुत अच्छा काम करे। चल। हाँ। आई जा तो उनका पिता दुइनो जने को थे मुंह ना पूछ दी ना होई जा सही। अबकी पहले बुढ़ऊ निपटाइन दे, तब सही रहे। उनका पहले निपटावे के पड़े अबकी। बेच बिकिन देबे, जैसे हो जे सब सही। हमें बर्बाद कर देब, इनका एकदम से बर्बाद कर देब। हमरे अब रहाइश ना बा, जान ले, घर छोड़ छोड़ भागे, और ना इनका हम सब बेच बिकिन के खाए के हम हट गए ना तो बताइए, अइहें देखी कौने घर में रहत ही। आवे तो रेंग के, कानी कहाँ चला गवा बाटेन दुइनो जने। बहुत गरमात है। पिछवारे घरे बैठी रहे इतना देरिया कि अब आई जात जाई, आए ना। अब मोहारे का आगे बैठी है, अब तो अउबे करिहैं। कितना दिन आन आन के उनका खवाए। का केकरे इतना बड़ा है कि इनका आप कई के इनका खवाए दोनों जने का। अइहें थइये का एक आध दिन तो अउबे करिहैं। आज ये दिन का आप बताई, आज दोनों जने का। आज इनके बिना यमराज है हम। आज इनके ना लई लीन तो बताइए। आए तो जाए। देखातो ना, दूर दूर तक ना देखाता। आती बाबू। हाँ। चलत है इसमें होय, बिगड़े लागे। का बताई, काचे पता नहीं कैसे जौन आटे कि इनके ही नहीं समझ में होता, जौन दिन घरे के ना रह गए, घर से ना बंद हो गए तो कहिए बेकार हो गए, जौन दय नहीं करे यहाँ। का ताई? देखात नहीं, हमका लगे कमरा में सो दिया है का? अब आवा चली जानता, हैं? ये यारी तले ताकतम चला बैठा जा। हाँ, हाँ। बैठा जा चुपचाप। ओकरे बोले बाद कि ना, ना जानता है, अगर जान ये, तो फिर तो जान ला, जान ला कि और अगर आज दिन में पार हो गया तो फिर जान ला पार आई फिर। आओ चलिए। हाँ। या बतान दई हर उगनाती। आवे तो इनका आज हम बताई, एक दाईं अंदरवा लई जा पाई तो आज इनका आज धोरिन दे हम। लेकिन हमका एक दाईं प्यार से पूछे के पड़े, प्यार से तनिक बतिया तो ठीक रहे। तबे बताइए कहाँ गए रहे, तनिक और प्यार से अगर बतिया तबे अंदर होई। हमें तो बताई। ई जान ले बाबू, आदमी बढ़िया रहन है। हाँ। खवावत पियावत रहन, सेवा सत्कार करी। आइए। काहे डेराता? मतलब, हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, यही। कहाँ रहा? ऐसे रहे, रहे ऐसे। का भा? खाना वाना कहाँ खाया? खाना कहाँ खाए? हम बतावा, खाना बनाई के रात भे लखत रहे, हम खाबो ना भए, और रात भे मेरा नींद ना आए, हम सोबो ना भए, तो इन दूजनी के लखत रहे, कहाँ, कहाँ ना, इतना टेंशन हमका खाए जात रहे कि जिन पूछा। अरे, कहाँ से टेंशन? अब खेत दे रहो, अब ये तो कौन टेंशन न कहो। हाँ, हम तो कह दे रहे। अपने जो बाटे, भैया दे रहो। अच्छा, चला, गलती हुई है, बस माफ कर दे, हमका बहुत पछतावा बाटे अपने गलती के। माफ कर दे बाबू, बाबू, हमसे गलती हुई बाबू, हमको माफ कर दे, हम आपसे कौनो गलती न करब बाबू, हमका माफ कर दे। ए, तू माफ कर दे, हम कौनो गलती न करब आपसे। कौनो गलती न करब, सही में हमसे बहुत बड़ी गलती हुई, बहुत बड़ी, माफ कर दे हमका, हमसे बहुत बड़ी गलती हुई है बाबू, बहुत बड़ी भूल हुई है, तू माफ कर दे हमका, बहुत गलती हुई है हमसे, जान ला। माफ कर दे बाबू। हो, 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 हो। हमका बहुत पछतावा बा अपनी गलती, सही में हम रात में सोचत रही, बिना हमरा नींद ना आई से। देखा था बाबू, गलती मान दिया, माफ कर दे, जाए दे, जौन होई, होई है। अब इतना न करबू। नहीं, ना करब, ना करब, कबो ना करब। का कहा था? अब ठीक है, अब जब दोनों जने जब सही लाइन से हो गया, तब का पाई मैं? हाँ। कहती चला गरम गरम खाना बनाई, चला खाए ला खनवा। बाबू खाना कहा दिया है? तो अब भूख तो नहीं ना। चला बाबू खा लेबे, महू ना खाए, तू सबे खाबे तबे खा। खा ले बाबू, थोड़ जान मटे। अब चला कहा यहाँ तो फिर तो ये बैठा रहा, तो कहीं लग देते, इनका ले आ जाती, घर हम खवा देबे। अच्छा, जा फिर, जा खा, जा, जा, हाँ, जा खा लिया। हम कहीं हाँ, तो एक रोटी खा, बस ज्यादा नहीं। बस दुल्हन ये जा ले, ये रूप तो देख चाहत रहे, सही से रहा, बस बाकी और ऊपर कौनो ऊ नहीं ना। जा एक रोटी खा ली। हाँ, एक रोटी खा ला, और दुल्हन अब गाँव दे तो बेइज्जती बुराई ना कर। नहीं बाबू, ऐसे जिन कहा बाबू, अब कुछ ना करब, हमका बहुत पछतावा अपने बाबू। घर दुआर राख चाहिए, जानती है? हाँ, हाँ। और अपने आदमी का आदमी की तरह माना। और नैहर सासुर छोड़ा, क्यों साथ क्यों साथ ई बैठ जा, ई लेके आ, खाना खा ले, बैठ। अच्छा, कहा तही? हाँ। अब ठीक से रहा करा ना, हम मारू दे, तोका बताऊ देते, अगर ठीक न रहू, तोका बताते, एका हमका जिन समझो कि हमन का आदमी है, हाँ। हाँ, चल, ता हाथ बनत मार दे। हाँ, जा लेके आवा। और एक चीज तोका बता देते ही। हाँ। आज हम तोहरे हाथे खाबो करबे। हाँ, ठीक है, लेके आवत ही। हाँ, आज तोका खवाए देई। हाँ, लेके आवा, आज तोहरे हाथे खाबे करबे। ठीक है। जब है मेहरारू सुधर गया तबे ठीक है हो। हैं? ये यार बतावा कितना है, बहुत बहुत बात बोल डाए रहे, बहुत बहुत हमरे साथे गलत करी, लेकिन जब है सुधर गया तबे सब ठीक है। लाओ जा, आज अपने हाथे बहुत दिन बाद खवाइहैं। जान ले कि खुशी के मारा आज हम। हाँ। तो का का भा? हम कहत ही। हाँ। केकरे खिया रहा है? हम? भगवती गाड़ी केकरे खिया तोरा चापत रहा है? केकरे खिया रहा है? केहू खिया नाहीं गए। पहले हमको बतावा, केकरे खिया कौरा खात रहा? पहले उतर नीचे। कतो ना गए। केकरे खिया कौरा खात रहा है, ई बतावा, 2 दिन से। अरे हम कहत ही केहू खिया ना गए। केहू खिया ना गए, कहाँ रहा फिर? लाल जी नहीं बुलाए रहे, इनका रहे नहीं। अच्छा, वो बुला रहे कि तू खुद गए रहा है? नाहीं, जात रहे, बुला लेन पकड़ के, हाथ जोड़ते ही। हाथ कितने जोड़ता है? कहाँ रहा? अरे, अरे, कहाँ रहा? कहाँ रहा? कहाँ रहा? और बुढ़ऊ, अबहीं बुढ़ऊ मिले। तो बताई देना, ओकरे बाद जा बुढ़ऊ के देबे, फिर बुढ़ऊ खइहैं। नहीं, हम कबो न जाब, कबो न जाब, कबो न। हम कहते काहे बिना तू हियाँ से भागे, हियाँ से काहे बिना हियाँ से भागे है? का बा? चिल्लात आओ, क्यों नाचे? बोला अपने बाबू का कि रोटी गरम रही से जर गया। बोला। बाबू, रोटिया गरम रही, मुँह ना जर गया। अच्छा, ठीक है, खा ले, खा ले, आराम से खा ले। अच्छा, खा ले, तब है क्या, कौन हमें कितना जल्दी ना, भूख अब ना। का करे अब? हाँ, भाई, सब कुछ खा। अभी बतावा, आज बाद जाबे कतो? नहीं, कतो न जाब, हमसे गलती। बहुत दिन बतावा, छोड़ के भागे है हियाँ से। काहे बिना भागे है? डर के मारा चला गए, विश्वास माना हमार जौन आटे। हाँ, हम कौनो भूत प्रेत है का है? अरे, तोसे डर लागत है, ऐसा ला, इला। हमसे डराता है, कितना बिना? मारा तू जौन फुकरिया मोना उना। मारे ला कमे करत है। बाबू बोलता है, गाती देख लेंगे, बहुत बेइज्जती हो। बाबू से बताया जी ना, बताया जी ना, बाबू बताया जी, ठीक है? अरे, छोड़ दे हमका। छोड़ दे हमका कह के। अब ना जाब कबू। बाबू से खाना लेके आवत है। बाबू खाना लेके आवत है। हाँ। अरे अब कतौ जाया जिन और घरे के सारा काम करे, नहीं डाल दे मुँह में एकदम एक जान ले। ठीक है। ठीक है कह के। जाए के वो खेत में का कहती, वो धान लागा है ना, वो का कहती, मेड़ ओड़ शायद कट गया बा, पानी बरसा रहा है। ओकर चक बांध दे, अब खेते बारी काम देखे, गोबर ओबर फेंके, सारा गोरू ओरू देखे, ठीक है? हाँ, ठीक है। हाँ, कतो जा जिन ना, जाने रहा, अब बुढ़ऊ तई के आवत है खाना हम। अरे राम, गया, गया। बाबू अब जौना खवा दे गरम गरम खाना। अरे हम तो हमार पेट भर गया बाबू, तोरो पेट भर गया। अरे राम हो। ओ बाबू कहत रहे कि रोटिया हपकइया लाई कि बेली वाली लेके आई? अरे अब जौन बना होए तौने लाओ खा लिए, अब हमें का, का भैया? हाँ, हाँ, वो खात, उनके पेट भर गए बाटे। अच्छा, ठीक है, लाओ जौन बना हो, और गुड़ खाई ना तो। और मंगिए तो और दे देब उनका हम। अच्छा, ठीक है, हाँ। हाँ, तो ले पहले हपकइया ले लिया। अरे माई रे, अरे माई, अरे माई रे, अरे माई रे, अरे माई, ए भैया, ए भैया, अरे माई रे, अरे माई। कहाँ खात रहे हैं? अरे कतौ नहीं खात रहे। केकरे खिया करे? उठ पहले उठ। अरे तेरे बुढ़वा के सीधा बैठ पहले। कहाँ कौरवा खात रहे हैं? कतौ नहीं खात रहे। कहाँ खात रहे? पहले कौरा ही बतावा हमका। अरे कतौ कुछ ना खात पियत रहे। अब आई तो तू कवन रूप देखावे लागू दुल्हन तो। का रूप देखावा दे? कल रात से हम परेशान बाटे। ठीक है, घर छोड़ के दूर जने भाग बाटे। अरे अब घर छोड़ के ना भाग रहे। भैया कहाँ? भैया वही खाता ना हो। अरे। क्या है ये? का बा? खाए बाबू? आ, ससुर के नाती कवावत, कवावत, कहत रहे, कुछ दाल में कुछ आए। का भाई दाल में, का भाई दाल में? गलती तू ही दू जने करत है पहले। पहले बहुत प्यार से बोली। बाबू, हम तो सोचे कि सुधर गया। हम कहते मुंह ना बंद रख, दे दिया बहू रखी। अब आपन रूप जिन देखावा, हमका तो पीछा छोड़ दे। छोड़ दे, माँ, पीछा छोड़ दे। तार पीछा, हाँ, छोड़ देते हैं। हाँ। देखा नाहीं, गरम आग न लगाए दे। हम तो उबियाई जाई बाबू। आय? उबियाई जाई। करे, करे, का करी? या जा दे, अब रहा दुनो जने। का ताई? का ताई? चला रोका जानता, चला रोकी जाए, नहीं जानता, बड़ा आफत होइ जाए। ओ, देखा जी, हाँ। अगर पुलिस बाटा हो। हाँ, तो फिर जान ले, फिर फांसी पे चढ़ गया बाप बेटवा। आओ, बचाए दे। आओ, चला, जल्दी चल। रहा, इनका भगवती गाड़ू के एकदम बर्बाद कइ देब, दुइनो जने के एकदम नाश ना कइ दिन तो बतइहैं। ए, सुना, कहत ही, कहाँ जात हया? जिन जा, छोड़, कौनो मतलब ना है ना। हम कहत ही, काहे बिना हमका सबका जिए ना देत, आखिर में चाहत का बा तू? हम कहत ही, हाँ? हमका चाहत है ना? हम कहत ही, गाँव देश में दुलहिन होइ जाए बेइज्जती, हाथ जोड़त ही, घरे चला, मारा गरियो, मार डावा हमका सबका, लेकिन अब कौनो इज्जत ना बा, कौनो इज्जत रहि ना गा बाटे। अब हमका जाए दा बस, हम कुछ ना जाए, हमका जाए दा, हम ना रहब, हम एकदम उबिया गए बाटे। हमार सब गलतिया का बा, जौन से हमका इतना सतावत है? सतावत है? पहले ही बतावा, हमरे बुढ़ान बाप को मार दिया तू, हमका मार दिया है, ये सब का चाहत हया तू आखिर में? तू सब तो का चाहता है? हम सब ये चाहता है कि तू ढंग से रहा बस। अरे घरे दुआरे अपने रहा, एक रोटी बने के हमका सबका खवावा, वो तो ना बहुत है। हैं? तू सबे खाए वाला करमवे ना करे, खाबे का? आखिर में और कौन करम करी, पहले ही बतावा है। कमात ही, और कमा कमा लावत ही, अब एक रोटी बने के ना खवा पावत हया, जौन अटे, मारत हया, गरियावत हया है। देखत है उनके बाप। गाँव वाले सब देखत हैं, देखत सबका देखत है, सबका देखत है, हम बोलवा देते हैं और सब मनई का, सबका देखत है। हम कहते हैं, आज तक हमरे लिए काव करे तू? अरे काव ना करे, जौन जौन कहू, ऊ करे, हैं? काव ना करे, एका पूछा काव ना करे। हाँ, एका कहा तू हमरे लिए का करू? अब भाई बेलना से मार दिया, फुकनी से मार दिया, पीढ़ी से मार दिया, हैं? तब वो साथ चला जाता ही है। हम कहते हैं, हमका ज्यादा, हमका अब राग ना बा, हम एकदम उबियाई गए सही में। कहते हैं, दुलहिन, ए, दुलहिन, कहत है, रुका, कहत है, का जोर से कतो जिन जा, जान क्या? चला। हम रात ना बस, हमारा दिमाग ना खराब करे बस। कहत है, जाए न पावे बेटवा, रोका कौन तरह नाहीं जानता। फंसा दे का तो बूढ़ महाराज। हम लिया आवे न जाब, चाहे जौन हो जाए, मर जाब, लेकिन हम लिया आवे न जाब, तोका बता देत ही, ऐसी जिंदगी जिए चाहे मर जाब। तब ठीक है। हमरो वाला, वह जात या सीधे बाने तो जात ही, रुक जा। ए! रुक जा। हे भगवान। ए, रुक जा। कहत ही रुक जा बाबू, आवा। हम कहत ही, का चाहत हया? मर जाई। हमार देखा मूड पिराता बहुत तेज, हमरे गुस्सा ना लगवावा। अब कहत ही, कहत ही, अब हम कहते जाबे ना, हम कहते हमारे पीछे छोड़ देना। अरे, अब कहत ही दुलहिन कौन गलती बा, हाथ जोड़ते लौट चला घरे। तो बताई दिया। नाहीं तो जान लो दुलहिन, मरा मुँह देख के पउबू माँ बाप बेटवा के, यो ले हाँ, ठीक है, जा, हमका ना रहेगा, तोहरे दुइनो जने के साथे ना रहेगा, जा, यहाँ से हमारा दिमाग ना खराब कर, कहते जा ना, हम दे देबे, कहते है भाई खींच के। कहत ही, ए, उठावा झोरा, चला, ले चला, कैसे न चली है? चला, कहत ही। हमार झोरा, हम कहते हाथ छोड़ दे, हमका जाते ना। अब कहत ही चली चला दुलहिन, गोड़े गिरता है अब। नहीं, मेरे गोड़े ना गिरा। अब आ जा। हम जाते बस। छोड़ दे, चली चला, कहत ही। नहीं, हमका ज्यादा, हम ना जाब घरे, हम घरे वापस जा ना सकी। फिर मरा मुँह देख के पउबू यो जालू दुलहिन, पूरा गाँव देखत है हमार अब। हाँ, ठीक है, जा। हमार तो कौनो कमी ना है ना, कहो। जा, इनके दूसर बियाह हुआ कह दे, हाँ, दूसर मेहरारू हुआ है भैया, हमका इनके साथे ना रहे का, नहीं रहे का, दिमाग ना खराब करा, बस कह दिन। अब कहत ही, का दुलहिन? सुनता का कहत है? अब का कही हम? दूसर बियाह कह दे, अरे। हम जाते हैं, हमका जाए दे। कहत ही दुलहिन सुन लिया। ए दुलहिन, जा फिर अगर जात या ना, ना रोवत आउत कहो दुलहिन, कहत ही। अब तोका बता देत ही, अब तो हम तू ना जियम, का लेब जार भाई है। अब कुछ समझ में नहीं आवता है। ये बिना के बहुत रोके तामे, अब नुकरा के ऊपर पानी हो गया। जिंदगी बहुत हुई है बाबू। हाँ, ये जान ले तू ना, ये भैया, ए गाँव वाले, जे केहू भी भैया देखत होया, ये तरह अगर मेहरारू करती है, देखा जौने हिसाब से हम बाप बेटवा बेकसूर हई, और सबका जौन अटे नाच नचा देबा, ठीक है, कौनो बात नहीं ना। हाँ, तई जिंजा। हाँ, भैया जा, जा सबको घरे, आवा चलियो, आप तो मारा ही मुँह देखिए। अरे राम।